जब आऊ तब ई दुआरा खाली न परा रहत है। दई के पैसा पत्ता ही थे, का बताई। आज पैसा लइ लेब तब्बे जाबे, अब चाहे जौन ससुरारी के मामला, हर बाजी आई थे छोड़ दी थे, लेकिन अब फिर पैसा लइ लेब तो तब्बे जाबे। हाँ चाचा, चाचा। हाँ भैया। पाए लागी। जियो। आओ भैया, आओ, बैठो भैया। पाए लागी। जय हो भैया, जय हो, जियो भैया। और भैया, हाल सुनाओ। हाल चाल सब बढ़िया है चाचा। हाँ। लेकिन अब पहले हमार सुन लियो। हाँ, अब रुक भैया रे, अरे तनी पानी ले आओ तू, तोरे फूफा आया है, ते पानी पियाओ। अच्छा, अच्छा, अभी पानी लेते हैं। हाँ। पानी पत्ता हमका बाद में कराओ। हाँ। पहले जौन बात है तो हमार सुन लियो। हाँ, तो कहो भैया। जौन हमसे पैसवा लिहो रहा खेतवा लिखावे खातिर, हाँ। तो उन्हों पैसवा दे दियो। हमरे है पुछैया। देखो, तैयार होई तैसे जोड़ते दे देबे। अभी 2 साल से यहाँ कहा तो परेशान हो गए हमरे भाई, बाप, महतारी, जत्ते जने हैं, सबके हमरे पीछे पड़े हैं, हम का कइ डारी बताओ? अरे तो कौनो मेर घर चलाओ भैया। कौन मेर गाड़ी चलाई, अब आपे बताओ, हम बहुत ज्यादा परेशान हो गए। ससुरारी मामला कुछ कहू ना पाई थे। तो अब ना आई है, तब कहाँ से लाई? तब बताओ, हम इके खातिर हम का कइ डारी? आप पहले ही बताओ, हम कहाँ मर जाई? हे जाई तो मेहरुआ उ रिसियाते, बाप उ रिसियाते, महतारी उ रिसियाते, भाई तक के रिसियाए लाग है। अरे तो अब दे देबे 2-4-10 जोड़ा में प्रबंध करबे, गन्ना सन्ना बिकाई बा, तैसे दे देब भैया। अरे तो अभी गन्ना तो बहुत देर में चाचा बिकाई, अब बताओ हम का कइ डारी? अब बहुत हम परेशान हनी साइड। अरे तो चली हम तोरे घरे समझाए देई। हाँ तो कुछ हमरे घरे आपे के तो समझाए दो, तो हमार पहले घरे हमरे समझाऊ ना, हाँ। हमका पैसा दे दो। तब ये शायद कुछो नहीं है, आपको पैसा नहीं है भैया। तो का खातिर हम का कइ डारी? हम बहुत ज्यादा परेशान हन, हम खुदे तो हम तुका खातिर का करियो का ना सुनी, हम अपने घर के बोली से परेशान हन। तब घरे तोरे के बोली मारत है? अम्मा बोली मारे, हाँ। बप्पा बोली मारे, रहा साथ एक ठो भाई वो बोली मारत है। अरे तो ऐसे कौनो मेर दिन काट लियो बच्चा। नाई काटे दिन कटत है, का कइ डारी बताओ? तो ठीक है, प्रबंधन लाग हम। तो ये तो 2 साल से आप यहाँ कहा था कि हम प्रबंधन लाग हैं, लेकिन आज तक ये प्रबंध भइबे नहीं किए। अरे तो लड़कवा चला गया दिल्ली, वो वहाँ से जैसे पठाई तैसे आपसे जानो तोहरे नाव पर, तोहरे खाता पर पैसा आई। उसे फोन करके बताए देबे। तो तीन खेवा वहाँ होई गवा, बताओ दिल्ली का जाके, 3 बाजी दिल्ली कमाए गए आए। अरे 2 बाजी वो कुछ कमाई नहीं पाइस, आपसे बताइस कि मैंने 10,000 रुपया देबे, तो 10,000 तोहरे खाता पर आई जाई, और कुछ 10-20 हजार के गन्ना सन्ना बेचब तौन दे देबे भैया। अब बताओ हाल, हियाँ आई थे, पानी पत्ता कराए के बैठाई दिया था, हो घरे रिसियाए जाई थे। तो पहले बात अब चाचा एक साथ हमार तो जान लियो। पैसा हम इस ससुरारी निमित्तम है, हम एक ससुरारी खातिर हम पैसा ना हजम कराए पे, हमार पैसा दे दियो। तो भैया सुन लियो। हाँ। होई तब देबे। ये कौनो बात है? हाँ। ये कौनो बात ना है। कर्राने पैसा ना देबे। तो कर्राए कौन बात है? पैसा आपका दे दी ना, आपके काम में पहले आप पैसा देते नहीं तो हो। जब हमरे तैयार होई तब देबे। तोहरे कारण हम खेत ना बेच डारब, लड़का अब हमारे यहाँ रहल तो बेच भी नहीं। लौट के आपका काम ना लागी। हमार ना काम लागी, ना दिहो। तो हजम करियो पैसा, आप हजम ना कर पाइयो, जाने रहे। तो हजम जब हमरे तैयार होई तब देबे। का होइगा? अरे भैया तनी बैठो सुनो। बैठो पुहना बैठो, तुहू बैठो। पहले इनका बात सुनो भैया। जब वो खेतवा लिखावा रहा, हाँ, हाँ। गोइड़वा वाला, हाँ, हाँ। तब इनसे ले ली ना 30,000 रुपया। हाँ। संजोग बस देखते हो तोरे काकी वाकी सब बीमार रहत रही। हाँ, हाँ, वो तो रहा दी दिक्कत। बीमारी सिमारी में यहाँ वो भाव छोटके लड़का के ब्याहवा वहाँ में बाझ गयन। हाँ। तो अब हम जाना कि जैसे घर के मामला है, कोई अपन नात बात दे दे तो अब इनके कोनो आवश्यकता नहीं लाग। हाँ, पैसा वैसा लिहो का? पैसा ली ना भैया, 30,000 रुपया खेतवा लिखावा रहा जब गोइड़वा वाला। तो दिहो नहीं रहा अभी? तो अभी तक नहीं प्रबंध हो पाइस। अब लड़कवा वहाँ दिल्ली चला गा। हाँ। तो वो कहीं से मने 10 तारीख के यहाँ 10,000 रुपया देबे। आप पहले ये भैया बताओ, इनके तो सुन अब ये कर्रात है। पहले भैया बताओ, जो है 2 साल हो गए, तब अब नातेदारी हमारे इनके न निभी। अरे, पैसा दे दीन जा आप इनका। तो पैसा अब ये साइज कहूँ धरे हम, जे भी हम, जो दे दे भी यही साइज मांगत है। अब बतावा कि मने महीना खाड़ में यहाँ प्रबंध करके दे दे। भैया, कोनो आजकल के ना है, 2 साल हो गई, इनका दिहन ना। और जय बाजी आऊ मांगे, पानी पत्ता कराए देते हो, जैसे घरे जनते हो, बाप है, महतारी है, भाई है, तो पूछा था कि पैसा लिहो रहा या लइके गयो रहा अपने ससुर का दे रहा, तो कम से कम मांग लो। और जब हियाँ आओ, तब ये पैसा ना देत है, उल्टा अब आज तनी भर बगदन तो हमसे ज्यादा कर्राई है, बतावत है नातेदारी न चल पाई, तो हमरो नाई काम है मैं नातेदारी के, हमार नाई हमार पैसा दे दे और पैसा ले ले बाद हम तब्बे जाब। तो कौनो में ना दे पाइबे, तू जतरा मन हो उतरा कर्राई लियो, मन हो झगड़ा कर लियो, हम ना देबे तो ये राजा हो पैसा। हम राजा हो जाई या गरीब रही। अरे तो झगड़ा ना करो, इनका समाधान निकालो, बीच में बैठ के कोनो समाधान निकाला जाए। तो मने भैया तू ही सोच विचार के बताओ। अरे एक काम करो ना पहुना तू, हाँ। इनसे कुछ पैसा आज लिहा जाओ, हाँ। और कुछ 2-4 रोज के बाद फिर ले जाओ। हाँ, तो कुछ करे, कम से कम कुछ दिए तो हर बाजी आइत है, जौन साइकिल पे आइत है, पसीना सब देह में गर जात है, जौन होटल में नाश्ता करी तो वत्ता तक के नाहीं दिया था। का कुछ काका इनका दे दो पैसा, और का भैया रे, आज हमरे ठे दसनवा पैसा नाई है, तमाखो खाई नाई है, लियो भैया तमाखो खाओ तनी। अरे बस काका खाओ आप। तो भैया हमरे ठेर दसनवा पैसा नाई है, हम कहाँ दे देई? कर्जा काढ़ के लाई तब इन्हिन के कर्जा, हम दूसरे फिर कर्जा लेके आई देई। ना, नहीं, कर्जा प कर्जा ले फायदा का है, लेके देहिन पर इसे नहीं कि नहीं कर वो दो चार दिन कहे थे कि महीना दो महीना में प्रबंध करके सब दे देबे भैया। तो एक तारीख बताओ कब द्या हो? अरे भैया रे, अगला महीना के 15 तारीख आई, तो एक लड़को पठाई दे और कुछ गन्नो बिकाई जाई, बस हम तोहार दे देबे। तोरा सामने की बात है भैया, जो न दे है तो ठीक नहीं है। चलो ठीक है, 15 तारीख का तू पैसा ले लियो, न दे है तब हमसे फिर बता, फिर देखा जी और का। तो ठीक है, आज तो जाई थे, लेकिन 15 का अइबे। हाँ, तो जाओ, 15 का आयो। हाँ। 15 का आयो और प्रबंध होइगा तो हम बीचों में दे देबे। नहीं काका, दे दियो पैसा भी इनका। हाँ, दे देबे। पाँव पैलगी करे, लाएंगे पाँव पैलगी, चले दियो, पैसा नहीं दिया था। जाओ, तोहरे नातेदार हमें बहुत मिली हैं। चला। हाँ, हाँ, जाई थे। अरे रहा जो नातेदार आए, बस ठीक है इससे।